अरे मैडम, ई 20-20 रुपया में का होई? अरे कम से कम 150 रुपया तुम्हार किरावा भवा। मीटर देखो, मीटर। का कहे भैया, 150 रुपया किरावा भवा? अरे भैया, 20-20 रुपया में तो टेम्पू भारिया परिया है, आ तुम कहा 150 रुपया? कौने हिसाबन मने 150 रुपया होइगा? देखो मैडम, गुस्सा मत दिलवा सबेरे सबेरे खिचड़िन के दिन। हाँ, मीटर देख लो, मीटर लगा के ही मैं चला था वहां से। अजीब जिद है भैया, इंग्लिश उंग्लिश हमसे तो झाड़ो ना। अब आई गए अपने मइके, तुमसे डेराई तो नहीं, समझ गयो? बुला ले अब अपने भैया हुनका ना, तब तुमका लतियाई दे, नहीं भाग जा चुप्पे हियाँ से। मने 20-20 रुपया किरावा, हमेशा आई जाए तो अपने हियाँ नइहरिया। अब बतावा तो मने 150 रुपया, अजीब लूटा थे। जिसको बुलाना है बुला लो, बुलाओ बुलाओ, हम भी बात करते हैं। मने मीटर तो दिखा दूंगा, बुलाओ अब। बिना किराया लिए तो तुमसे जाने नहीं दूंगा मैं। जा बुलाओ। ना बुलउबे तो का करिए? सबेरे सबेरे हमार दिमाग ना खराब कराओ। आन अपने नैहरे खिचड़ी करे, हियाँ ज्यादा हमका से टिकिरबाजी ना कराओ। आए गए अपने नैहरे, उतरी गए ना। अब जाए के हुआ जाओ, नहीं हम जाइत है, बाय बाय। अजीबे जबरदस्ती है, मने हम तो सहूलियत से दइ दीना 20 रुपया कि चलो अपन चाह पानी कर लिया है, इनका किरावा अदा कर दीना, मगर ई बताए रहे 150 रुपया। हमेशा आई जाइत, उल्लू बनावत उल्लू। अरे बुआ आई गई, बुआ आई गई, बुआ आई गई। अरे बुआ यहाँ खड़ी है, चलो ना घरे चलो, चलो दादी रस्ता अगोरत तुम्हारी, कहत रही माँ बिटिया बा आवे वाली होई, चलो। हाँ चलित है रे, चलित है। ती ई किरावा मांगत रहे टेम्पू वाले, तो इन्हन से ती बहस हुए लागी रहे। चलो चली। देखो, हमार पैसा दे दियो तब जाओ, बिना पैसा दिए तो हम जाए ना देबे। ए टेम्पू वाले चाचा, पैसा वैसा कौन? हमार बुआ पैसा दे दीस होई, बिना पैसा दिए तो कब्बो आवत नहीं। 20-20 रुपया परत है हमरे गाँव का। देख लिहा भैया, यहाँ का बच्चा बच्चा जानत है कि 20-20 रुपया परत, इससे ज्यादा नहीं परत है। तुम्हें उल्लू बनावे भला त्योहार के दिन, तुम्हें शर्म नहीं आवे झूठ बोले में? अरे मैडम, हम झूठ नहीं बोल रहे हैं ना, मीटर के हिसाब से देखो, पढ़ लियो, पढ़ लियो, 150 रुपया भए। अरे भैया, ईटर ना मीटर, कब्बा ईटर मीटर नहीं चलत रहे ना, हम मीटर से आई जाई। हम तो बैठ ले भैया, 20 रुपया दे दे, तो पहले बताई देतू ना कि मीटर सीटर से आवत जात ही, तो 150 रुपया हुआ थी। अरे बुआ, चलो ना, तुम अपने घरे आई गई, चलो इनका कहाई दियो। हाँ, चलो। अजीब जबरदस्ती, अजीब अजीब औरत हैं गाँवन की औरतें, बताओ, समझती नहीं। राम नाम नदिया सुगम बही जाए, वही मा को को नहाय। का जानी हमार बिटिया कहाँ रह गए, सबकी बिटिया आए गई खिचड़ी करे, बिटिया हमार उबे नहीं भई। अब हियाँ धंधा पानी नहीं बा हमरे घर मा, अब लिपने परा का बताई, अगर अउता होई तो का कही कि सबके घर मा बरा सुहारी बने लाग, हियाँ अब लिपने परा। हाली हाली लीपि लई का बताई, पतवा है कुछ सुनते ही नहीं ना। दादी, दादी बुआ आई गई, दादी हो। अरे काहे मजाक करत सबेरवा से हमार बच्चा, काहे बुआ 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 करके रटन बांधे सबेरवा से? अरे नाही दादी, सही मा आई गई, सही मा अउती पाछे। अम्मा, ए अम्मा। अरे हमार बच्चा सही मा आई गए का? हम तो जानी हमार बिटिया मजाक आई करत है। अरे हम तो अम्मा आई गए सही मा, ई का आया करतू अम्मा? त्योहारी के दिन गोबर ओबर लिहे बैठी हो, भौजी कहाँ गई? अरे का बताई बच्चा बेटवा, हाल न पूछा अपनी भौजी के। लीपित रहन बिटिया, लीपित रहन, पूरा घर दुआर लीपि आन, बस ई दुआर दुआर बचा। हम कहन ला इहो लीपि डारी, त्योहारी के दिन हमार बिटिया आवत होई, दमाद आवत होई, आ गाँव के मनई आई है तो का कही है। आओ बता बिटिया, दमाद नहीं आए? नहीं अम्मा, वो अउबे नहीं भए बम्बई से, उ तो बम्बई में है अब्बे। तो भौजी कहाँ गई? तो तुम लिपत उपत तू हवै बुढ़ापी बियार, सबेरे सबेरे ठंडी में यहाँ। का रे बिटिनी, तो अम्मा कहाँ गए? पता नहीं अम्मा कहाँ गए, मोबाइल लिहे हुआँ बैठी रही भितरिया में यहाँ। पता नहीं वो इंस्टाग्राम में यहाँ रील वील बनावा करत। अरे हमार पुतवा, ला बेटा ले, बहुत दिन बाद अपने बच्चा से मिले ना। अरे हमार बिटिया, आहा। अरे हमारी अम्मा, आहा। अरे हमारी बिटिया, आहा। ए बिटिया, जल्दी जल्दी चली आवा करा, बहुत दिन बाद आऊ तू बच्चा। हाली हाली चली आवा करा, सास आवा नहीं देती का? अरे नाही अम्मा, ऐसी कौनो बात ही नहीं ना। घर में जनतू है, चार चार ठे भैंसी पाले हैं। अब बड़की जिज्जी वो बिचरिया कहाँ तक का करे अकेले। सदवा मिले करे पर तीनी देवरानी जेठानी कहीं। ऐसे कैसे चली आई छोड़ी के सबके माथे? रुके के परत है। नाई बच्चा, सही है बच्चा, भलिया। कम से कम बच्चा जिम्मेदारी तो समझतू आपनी। बहुत नीक लागे सुनी के, बहुत नीक लागे। पाहुन कब तो कही आई है पाहुन बम्बई से? अरे पाहुन आहुन जही आवे क होई अम्मा उबे करिहैं, हम कहन ला हमहिन खिचड़ी करी आई जाए, टेम्पुआ से बैठ ली ना, सबेरवा चली आया ना। नहीं, बहुत नीक करे, बहुत नीक करे बच्चा। अब तुम्हार बप्पा उते होइहैं, कहूँ गए हैं वो बजारे वजारे। कहत रहे बिटिया आवत होई, लाव चीज बत्ता लै आई जाए, अपन बनावा जाए। मुदा अम्मा ई बता, सबेरवा सबेरवा तुम काहे लिपतू पोततू है? अरे भौजाई है घर मा, उन्हीं का ना करे चइते उते उहारी मइहाँ बुढ़ापी बियार ठंडे ठंडे पानी से तुम लीपे पोते में जुटी हो। बोलतू नहीं न का होई का, काम का बोलतू नहीं न कि काम कइ लियो। अरे का करी बच्चा, जब से तुम्हार भइवा दिल्ली से मोबाइल भेज दिहिस लइके मोबाइल, वही मइहाँ का जनी बच्चा वही में जुटी रहत हवे, वही मइहाँ मुँह चमकावे मइहाँ, का जनी का उटू फूटू वीडियो ऊडियो बनावा करत है। बोला तई भौजाई कहिया मानी तो उटू फूटू खींचा खींचा के बियार, मुदा जब काम धंधा करे को बूढ़ मनई बता जुटा, दुआर सुआर लीपे में जुटा, उनका हाथ है नहीं लागत है, जवानी जहीली भई, उनके शर्म नहीं आवत है। वरे बिटिनी, अपनी महतारी के बोलाए के ला, बोलाए के ला महतारा का अपनी। बताओ, हमार अम्मा वही बूढ़े मइहाँ सुबेरे सुबेरे उफारे में जुटी है। अरे का करिहा बच्चा, तुमका कौन जरूरत काहे के कुछ बोले का? तुम न बोला वाला, बहिनी बिटिया ही बच्चा हो, ई तो हमार रोजे काम आए। सुबेरे सुबेरे उठ के कब्बो बर्तन मांजी थे, कब्बो लिपना पोतना, आज त्योहार आए तो कर रहे हैं ना। सुबेरे उठ के कब्बो चौका लगाई, का करी बच्चा, वो सुनता ही नहीं ना। अच्छा अम्मा, अरे कब्बो फोन पर इहाँ नहीं बताए कुछ? अरे कुछ तो बतावा करो, इनका ई भौजाइयों का हम सुधारी दई। का बताई बच्चा बिटिया हुन से, का बताई, परेशान हम खुदे रही, तुमका का परेशान करी, ई खातिर नहीं बताई कि हमार बिटिया सुन के परेशान होई। चल अच्छा तुम भीतरे बैठा, चलो बच्चा चिंता ना करो, टेंशन ना लिया बच्चा, अब देखो बनाई चुनाई, अबहिन खाना दाना बनाई। नहीं नहीं अम्मा, हमका कुछ नहीं खाए, होई गई हमार खिचड़ी अम्मा, देख के हम जुड़ाई गए ना। अरे दीदी आप आ गई। अरे का हुआ, काहे लिए शोर मचावा जा रहा? अरे आवाज लगाई देतू, हम आ जाइत आराम से। हम हुआँ रील बनाइत रहन, तुम लोग डिस्टर्ब कर दिहो। रील तुम्हरे घुसी जाए। अरे तुम्हरे तमीज अमीज है कि नहीं? बिल्कुल तमीज है? हमारी महतारी से तुम लिपवाउतू पोतवाउतू है? का भौजाई का? अब का आई, ई कौन भेसा बनाए रखे हो, बताओ भला? हैं? ससुरी में आके अपने नैहरी में, हैं? बंडी चड्डी पहिन के घूमत हो? शरम अरम नहीं लागत है तुम्हरे? रील बनावे चक्कर में बेशरम होई गए, बेशरम, बिल्कुल बेशरम होई गए। बताओ भला, हमारी अम्मा के कहा नहीं मनतू, हैं? अरे तुम रील पील बनाओ, तुमका कौ नहीं मना करा, जौन करे को जौन करो, पूरी आजादी, मगर कम से कम हमारी अम्मा से काम धंधा तो ना कराओ, हैं? सुबेरे सुबेरे बूढ़ पुरनिया मनई बिचारी जूटी लीपे पोते मइहाँ, बिटिया ई होई के का होई के दिल में बीती रही होई, सोचा है कब्बो? अरे दीदी, इतना भड़क काहे रही हैं? अरे मम्मी बोलने में तो बहुत पट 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 बोलती हैं, तब तो जवानी इनके चढ़ी रहती है, हैं? अब गोबर से लीपने में बुढ़ा गई हैं। अरे थोड़ा काम कर ही लेंगी तो क्या हो जाएगा? पहली बात तो हमारे सामने इंग्लिश पोको ना, समझ गई? नहीं अबहीं तुमका लतियउबे, भूल जाबे कि तुम हमारी भौजाई है। हम यहाँ त्योहार करे हैं, त्योहार। मूड हमार सारा देख के ना खराब होई, खराब। त्योहार जाए भाड़ में, तुमका हम लतियाई देबे अच्छे से अब्बे। अरे नाही बच्चा बिटिया, बहन बिटिया ही तुमका का करे का? लड़ाओ भिड़ाओ ना, चलो बैठा, चलो भीतरे मइहाँ। चलो पानी पत्ता दिया जा हमार बिटिया का। का लागे है सासू मम्मी तुमका कि तुम्हार बिटिया हम कई बीत बोली, मोई का पानी दिया बे, पानी माई फुट्ट। पानी माई फुट्ट तो हमहू माई फुट्ट। हमका कौनो जरूरत ही नहीं तुम्हार पानी कांदव के। लई जा अपने पानी कांदव, धरिया रहो। हरामखोर, देख के पूरा मूड तबाह तबाह होई गा।